और हम ई पूछत हई, हाँ। और तोरे आसपास जवन किसान उनका सब फसल बर्बाद भई बे, हाँ। तो ओकर खूब मजा आवत हो, खूब खुश होबू। अरे मोरे राम हो, ए भगवान, हम तो लुट गए, बर्बाद होइ गए। काऊ काऊ सपना सजाए रहे अपने बिटिया के बियाह में, बढ़िया से मछरी और भात बनवाऊ, मारा तो पूरा हमार धान लइके हम्मे बर्बाद कइ दिया। हे भगवान, अब तो हम कत्तौ के नाहीं रह गए। हे भगवान, तू बहुत बढ़िया कर्या है। बस दुइये तीन दिन बरसे, एकाध महीना लगातार बरसे होत त बड़ा मजा आवत, कुल हमार धनवा बस दूसरे खेते में चला जात। अरे बिटिया, तो चाहता ही बाटू, हमें मेहनत ना करे के पड़े। बतावा ले, कैसे पूरा साल तोहार से पालन पोषण करब हम बिटिया, कैसे करब? अरे बाबू, हर साल तुहिन खात रहा, अपन पेट भरत रहा, एह साल कुल भगवान के नाम जाई है ना। हे भगवान, रित की आपन अखिया खोल के देखा, ठंडी आइ के बाटइ, बरसात के महीना न होए, ज्यादा पानी जिन बरसा भगवान। अच्छा, भगवान मतलब अखिया बंद के पानी बरसत है का? भगवान के सब पता बाटे, कब ठंडी पड़े, कब गर्मी पड़े, कब बरसात पड़े, समझे? बिटिया हो, एक किसान के दर्द पहिले भगवान समझत रहन, अब भगवान एक किसान मनई के दर्द ना समझत हन। बतावा, ई सब का होए? अब पूरा खुआई गया है, हम तो कत्तौ के ना रह गए। अरे, तो खुआई गया, कोनो बात नहीं, एका पूरा पलट दे, जब झुरा जात, कुल फूंक देहा। अरे बिटिया, तू तो खाऊ खात बाटू, रित के सोच समझ के बोला, अगर न होए तो काऊ खाबू तू, हाँ? हाँ, हम काऊ खाब बाबू, हमार तो बियाह होइ जाए ना, हम तो अपने दूसरे घरे चली जाए। अरे बिटिया, चाहो जहाँ जाबू, सतकू पानी बरस के पूरा धान खराब होइ के बाटे। बतावा, मनई बेचारे काऊ खाई, सब नाश होइ के बाटे। जाए दे बाबू, रोवा जिन, जौन होए के रहन तौन होइन गवा। अब रोए गाए वापस थोड़ी न आई जाए। एक बार खेती बर्बाद होई बा, अगले बार भगवान तोका और हचक के दे दे। अरे बिटिया, जब अगले बार हमसे बचब तब हचक के खेती होए ना, जब साल भर खाबे न करबे तो कैसे जिंदा रहबे? अरे तो मटिया बना खोद खोद खाए, अपन जिंदगी पार करे। अरे देखा, ढेर के पगला जिन, हमें फालतू बकवास न करा। अबे हम इमोशनल हई, रोवत हई, हमें रोवे दे। अच्छा, पिक्चर करत हई इमोशनल, हाँ? अरे तो भगवान धनवो छीने है ना, गेहूं घरे में ड्रम भर भर रखे बा, उहे रोटी पोई पोई खा। हाँ, तो निछार रोटी खाबू? नहीं तो का? भात न खाबू? नहीं, हम भात ना खाब। सोचत रहे, अब की धान बढ़िया होए, एका बेच के तोहन कैसे पार कर देबै, लेकिन धान निपुर गया, जान ले तोहार बियाह निपुर गया। नहीं बाबू, हमार तो बियाह होए। कैसे होए बिटिया? जौन पाँच छह ड्रम गेहुआ रखा है, कुल बेची ना आवा ना। अरे तो बरतियन के खाओ खियाओ। बरतियन के ईंटा पाथर खियाई दे, हाँ। अरे ईंटा पाथर खातिन कतो बराती? खेते मूरी बोई है, उचार उचार खियाई दे, हाँ ना। अरे तई चुप रह, मुझे फालतू बकवास न कर। ए भगवान, अब कैसे होए तुहिन बतावा भगवान। नमस्कार मित्रों, मैं पप्पू पंचर वाला आप सभी का बहुत बहुत स्वागत करता हूं आज कल परसों तक न्यूज़ में। तो बारिश की वजह से मौसम जो है बहुत सुहाना हो गया है, बहुत रंगीन हो गया है, बहुत बेहतरीन मौसम हो गया है, जिसमें मुर्गा, मछली, पकौड़ी ये सब खाने का बहुत मन करता है, पूरा एकदम आनंद आ जाता है। और किसान जो है परेशान है, एक दादाजी देख रहा हूँ मैं कब से रो रहे हैं। तो चलिए आप सभी को उनसे मिलवाता हूँ, उनके विचारों को और उनकी क्या जो है व्यथा है उसके बारे में जानता हूँ। तो आइए आप सभी को मिलवाता हूँ। हे भगवान, तहार लीला अपरंपार बाटे। मारा तो पूरा हमार धान सत्यानाश कर दिया, हमार धान निपोर दिया। एकर हमें कौनो तकलीफ नाई है, लेकिन हम अपने गर्लफ्रेंड के चूरा कुटाई कुटाई देत रहे, ओकर ज्यादा दुख है भगवान, हमें ज्यादा दुख है। चला ठीक बा, चलता ही माई से बताई थी जौन तू कांड करता है बुढ़ाई दाएं। अरे बिटिया, फूट फूट के रोवा, के जान धनवा सही हो जाए। दादाजी। हाँ। हम आज कल परसों तक न्यूज़ से आई यही। हाँ। आपसे जौन ई बारिश भई बा, एकरे बारे में कुछ जाने चाहत हई। अच्छा, तू न्यूज़ से, हाँ? हाँ, हाँ। हे, केस बार बनवे ली, मशीन लग टहरत, हाँ। बरवा बनवे वाली है? हाँ। ई घरा रखा रहा, लागत भुला गेलै, चला है। ए, नशा में रिपोर्टिंग करत है का? रुक जा, यहाँ बा। तो हमरे दर्शके के पहले आपन जौन है पूरा परिचय बताई दे। कहाँ बाटेन तोहार दर्शकन? दर्शकन हमार हुआँ देखाइए कैमरा में, कैमरा में। लाइव प्रसारण होत बाटे? लाइव नाहीं होत बा। हाँ। एका हम रिकॉर्डिंग करता ही, वीडियो बनाए के फिर जौन आज कल परसों तक न्यूज आए, हाँ। ओमन एका डाउब। अच्छा। हाँ। तब हम सब देखी। आपन पहले परिचय बताए हमरे दर्शकन के। Hello, hello, hello. ऐसा नाहीं करे के बा। हाँ। रिकॉर्ड हो, तू बतावे मन आवाज जाए। हमार नाम है जवाहरलाल जहरीला। तो दादाजी का नाम जो है जवाहरलाल जहरीला है। तो दादाजी, मैं आपसे ये जानना चाहूँगा, ये जो 4 दिन से लगातार बारिश हो रही है, तो आपको कैसा लग रहा है? हम तोसे जाना चाहत बाटी, जौन 4 दिन से पानी बरसत बाटे, तोहे कैसे लागत बा? दादाजी, मुझे जो ये बारिश होती है हल्की हल्की ना, बहुत अच्छा लगता है। जब हल्की हल्की मंद मंद बारिश होती है ना, तो मेरा गरम गरम पकौड़ी खाने का मन करता है। लेकिन जब थोड़ा बारिश में शाम होती है ना, मन ऐसे करता है जो मेरी गर्लफ्रेंड है उसको लेके ना अरहर में घुस जाऊं। ए, ससुर की नाती बहुत बड़का न्यूज रिपोर्टर बना बाटा है। अपना तो खाली स्टूडियो में बैठ के माइक लेके हेलो हेलो करत है। अरे बरधा सारे, तोहे का पता है किसान मनई के दर्द कैसे होत है? भगवान, 4 दिन से इतना पानी बरसन और पूरा हमार से धान सत्यानाश हो गया और तोहे ससुर नाती गर्लफ्रेंड लेके अरहरी में घुसबा, अरहरी में घुसबा, अरहरी में घुसबा सारे। बाबू, हाँ। बाबू, न्यूज रिपोर्टर हैं, एकर इज्जत कर, इज्जत। कुछ ना करब ससुर नाती के। दादाजी, मेरी बात पहले सुनो। देश का सबसे बड़ा न्यूज चैनल है आज कल परसों तक, ठीक है? मैं बहुत बड़ा पत्रकार हूँ, आप मेरे साथ ऐसा नहीं कर सकते हैं। आज कल परसों तक, हाँ, कि बड़का रिपोर्टर बना बाटा। आज कल तक परसों न्यूज बाटा। लड़की लेके अरहरी में हिलबा, ये तू रिपोर्टरी करे आई बाटा ससुर नाती। किसान मनई के दर्द दुख तकलीफ ना दिखावे के आई बाटन। ठंडा ठंडा सुहाना मौसम में पकौड़ी चपही, पकौड़ी चपबा सारे तू। दादाजी, पहले मेरी बात सुनिए आप। देख, हमसे ते फालतू बकवास ना कर, आपन है जौन ठेठी फेठी लीन बाटेला, लेकिन निकर, निकर, निकर। दादाजी, मैं आया हूँ गांव में रिपोर्टिंग करने, तो आप सबका जो विचार है, मैं उसके बारे में थोड़ा जानना चाहता हूँ। आप उसके बारे में बताइए, ठीक है? लड़ाई नहीं करना है। बताई दे। हाँ। देखा भैया, बहुत तकलीफ है, इतना तकलीफ है, कैसे बताई? हाँ। अच्छे से एकदम बढ़िया से अपनी बात जो है सामने रखिए। देखिए, वो जो कैमरा लगा है, पूरा रिकॉर्ड हो रहा है। हाँ। आपकी बात जो है ना, सरकार तक जाएगी। ओमे लड़की देखत हई। हाँ, सब लड़की, मेहरारू, मतलब पूरा देश दुनिया देख रही है। ए, सुंदर लड़की के धान खराब है बा, कौनो दिक्कत ना आई है, बस हम तुसे देखत रहा ऐसे। आपकी बात सरकार तक जाएगी। ए, सरकार तक? जो आपका नुकसान हुआ है, आपका जो पूरे धान सब बूड़ गया है पानी में, इसका जो है सरकार भरपाई करेगी, इसका मुआवजा मिलेगा, मुआवजा। एक मोदी चाचा देखी। हाँ, हाँ, सब, सब, सब। मुआवजा मिले? हाँ। ए, रिस खटाओ तो। अपनी बात अच्छे से कहिए। हाँ, कहा तो। ए बिटिया, हे, का? कैमरा लाग बाटे और फूट फूट के रोवा कि जहाँ सरकार तार बियाह कर दे, रोवा, रोवा, रोवा। तब तू देखत है गर्लफ्रेंड के नाम लेता, चुम्मा देता है सबके सोशल मीडिया पे। अरे धान खराब होते, रोवा, जल्दी रोवा। भैया तोहे का बताई, तू हमरे लिए भगवान है। सरकार, सरकार से बात करा। सरकार, ए माई बाप, हमार पूरा धान सत्यानाश होइके बाटे, अपने गर्लफ्रेंड के चूरा कुटा के दे बाटे, कहाँ से देई माई बाप? 3000 रुपया हमरे खाता में भेज दे माई बाप। देखत बाटा, पूरा अखुआ अखुआ जाम के बाटे, ई सब का होए? हमरे बिटिया के बियाह करे के है, कैसे होए माई बाप, कैसे होए? बहुत बहुत रुक जा, रुक जा। धन्यवाद। ई जवन धान तार पानी से बूड़ के बेकार होई बा, हाँ। एकरे बारे में तोका और कुछ कहे के काई भैया? हाँ, काई भे, काई भे? हमार बिटिया बोले दुई शब्द। रुक जा। हाँ। धान के बारे में बोल चुका ना? हाँ। तो तोसे हम एक आध दुई सवाल और कह सकी थे? हाँ, हाँ, पूछ ले, पूछ ले। देखा, तोसे हम एक आध दुई सवाल और करब, ज्यादा टाइम तोहार ना बेकार करब, ओकरे बाद फिर हमका जाए के बा अंतर रिपोर्टिंग करे। हाँ, ज्यादा टाइम जिन बर्बाद करा, काहे कि हम एबे रोवे के बात है। तोहार जवन ई बिटिया है, हाँ। जवान होई के बा, सियान बा, गोर बा, सुंदर बा, हाँ। तो तोका एकरे बारे में कुछ कहा, कैसन लागत बा? का बताई बचवा, एक बाप के सबसे बड़ा बोझ होत है ओकर बिटिया। ओकर बिटिया जब जवान होइ जात है, बाप के ओकर शादी करे के रहत है। अब बतावा, धान पूरा खराब होइ गया, गरीब आदमी है, 1 रुपया नाई बाटे। सरकार के कोनो नियम निकाल के वही बाप के खाता में कम से कम 3-4 लाख रुपया दे दे, जौने उ बाप अपने बिटिया के निके निके बियाह कइ दे। तू टेंशन जिन ले, तोहार बात ही सरकार तक हम पहुँचाउब, एका तोहार बात सरकार तक पहुँचावे के हमार जिम्मेदारी है, ठीक है? बेटवा, तोहार बहुत बहुत धन्यवाद, हाँ। जौन तू अपन है माइक लेके हमरे लगे आया है। बाकी तू टेंशन ना ला, फालतू रोवा वोवा जिन, ठीक बा? हाँ। जा घरे घरे तेले में गरमा गरम पकौड़ी और टमाटर चटनी बनवाए खा। तेलउ नाई बाटे, पूरा बहि गया। तेल नाई बे? कुछ नाई बाटे। मट्टी के तेल होए घरे में? मट्टी के तेल नाई बा। मट्टी के तेल में पकौड़ी छनवाए खा। पेट्रोल बाटे। हाँ, तो पेट्रोल में पकौड़ी छनवाए खा, और बढ़िया होत है। लेकिन घरे में बेसन नाई बा। बेसन नाई बे? हाँ। बेसन नाई बे तो एक काम करा, आटा पिसाई ला, आटा। आटा नाई बाटे। बहुत, तब तो तोहार बहुत दुखद स्थिति बे। खाली घरे में मरचा बा बस। तो निछान मरचा के पकौड़ी बनवाए दे ना। ए बिटिया हमार मरचा के पकौड़ी नाई बने पावत। चला ठीक बा, तोहार होइ गया। अब तोरे बिटिया से हम कुछ सवाल पूछे चाहब। हाँ। ई बतावा, मतलब, तो आपकी भी कोई मांग है? अगर आपकी भी कोई मांग हो तो सरकार से आप कह सकती हैं, आपकी आवाज़ जो है वहाँ जाएगी, सरकार तक पहुँचेगी। नमस्ते गाइस लोग, हम मुन्नी बाई, ये हमार बाप हन। जवाहरलाल जहरीला। हाँ, जवाहरलाल जहरीला हमार पापा हन गाइस। त हम बस सरकार से यही मांग करब, अइतवार मंगर हमरे दुआरे रोज चाट चाउमीन के ठेला लागे, ताकि हमें चाट चाउमीन खाए के मिले। अरे पगलेट लड़की, ये कोनो मांग है? और हम सरकार से ई कहे चाहब, हमार बाबू जितना कुछ बोलतन, सब झूठ है। हमरे बाबू बहुत बड़ बड़वार आदमी है, मजे खाता में पैसा रखे बाटे, झूठै रोवत है सरकार के। आवाज चली गई होए। हाँ, पूरा रिकॉर्ड होत बा। अरे। आवाज जाए, सरकार तक पहुँच जाए आवाज। अरे ये पगलेटवा, उल्टा सीधा ना बोल, धान उन खराब भा बाटे, एकरे बारे में बोल, मुआवजे दी सरकार। अच्छा ठीक बा। त हमार जौन धान खराब भा बाटे, ई खाले वाला खेत है, जौन ऊंचे वाला खेत है, अबे कुल खड़ा बाटे, मजे के हमरे खेत बाटे, त हमका कौनो चीज के मांग नाई न सरकार से, ना हमका कुछ चाही। ए सरकार, लड़किया के देला, अबे नादान है, एकरे समझ नाई बाटे, कुछ भी बोल देत है। हम बहुत दुख तकलीफ में बाटी, हमार धान पूरा खराब होइ गए, मुआवजा हमें पूरा चाहिए, 5 लाख रुपया। सरकार, अगर हम नादान होई त हमार बाबू हमार बियाह करवउतेन? अब नादान नाई हई, हम समझदार हई, हम जवान होइ चुकी हई, हम बियाह के योग्य हई। हम जौन बोलते सब सही बा, हमार बाबू कुल झूठ बोलते, खाली पैसा बरे। तोहके तो मारम ना, दतो धर टूट जाए। तो ये थे जवाहरलाल जहरीला जी, इनसे बात करके बहुत ही दुख हुआ, क्योंकि जो किसान होता है, उसकी जो फसल होती है, उसकी जान होती है, उसकी सब कुछ होती है। अगर जब किसान की फसल बर्बाद हो जाएगी, तो वो बेचारा कहीं का नहीं रहेगा। तो इनसे बात करके, इनसे मिलके बहुत ही दुख हुआ। इसमें मैं कुछ नहीं कर सकता, जो भी करना होगा सरकार करेगी, सरकार जो है मुआवजा देगी। और बाकी अब चलता हूँ और गाँव में दो चार लोग से बारिश के बारे में राय लूँगा और जानूँगा कैसे मौसम है, कैसे फसल है, कैसे क्या हुआ। तो चलता हूँ आगे, आप सभी को मिलवाता हूँ दूसरे लोगों से। रिपोर्टर बाबू, तहार बहुत बहुत धन्यवाद, जौन हमार तू ई गरीबी वाली स्थिति दिखाई दिया। बस सरकार से 5 लाख रुपयो दिवाई दिया। हम ना दिवाई पाउब। हाँ। सरकार तोहार देखे दशा, ओकरे बाद सरकार खुदे डिसाइड करे, ओका देबे कि ना देबे। हमहू बोलब, हम सरकार से निवेदन करब, जितना हमार गरीब भाई हैं, जेकर जेकर फसल पूरा बर्बाद होइ गवा बाटे, सरकार से निवेदन करब कि उनकर भरपाई कर दे। हमरे बाबू की कुछ मदद जिन करत जाए, सरकार से निवेदन है। अरे पगलो, आपन नाई देखे के दूसरे के देखत बाटू, सबसे बड़ा गरीब हम ही नहीं। बात करी। तो मित्रों, यहाँ मैं बातचीत कर लिया हूँ, मैं अब आगे चलता हूँ, वहाँ पे मैं जो है कवरेज करूँगा न्यूज़ का, अपना जो है आंखों देखा हाल सुनाऊंगा। तो ठीक है, चलते हैं। ए बिट्टी है, रो, रो, शुरू हो जा। रोब ना, हमरा भूख लागल, हम जाते घर खाना खाए, तू ही रोवा। चल, हम आउ चलत बाटी। अब मित्रों, मैं पप्पू पंचर वाला आप सभी का एक बार फिर से बहुत बहुत स्वागत करता हूं आज कल परसों तक न्यूज़ में। ये हमारा जो न्यूज़ का कारवां है, आप तक जो ये खबर पहुंचाने का मेरा ये कारवां है, शहर शहर, गांव गांव और किसान के खेत खेत तक पूरा एकदम जारी है। तो अभी आप लोगों को पीछे मैं एक किसान से मिलवाया था, जो एकदम दर्द से परेशान थे और खेत में रो रहे थे। तो यहाँ पे एक बूढ़ी माता जी बैठी हैं घर में, तो इनसे मैं जानना चाहूँगा इनकी जो है धान की फसल कितना नुकसान हुई है और नहीं हुई है। तो इनसे जो है इनका विचार जानूँगा, इसके बारे में आप लोग सुनिए। तो माता जी, मैं आज कल परसों तक न्यूज़ से हूँ, पप्पू पंचर वाला रिपोर्टर। तो आप जो ये बारिश हुई है उसके बारे में क्या कहेंगी? भैया, तू के हा, कहाँ से आई, हम तोहका नाई जानत बाटी। अब बार काटी थे, कटवाबू? बार काटत है? हाँ। भले चला आया। हे मोनू बेटवा, अरे जल्दी आवा, नाऊ आई हन, तहार बरवा कटवाई दे, बहुत बाढ़ गया रहा ना। आओ भैया, आओ जल्दी। आवत हमार बेटवा। अब बतावत ही ना, न्यूज वाले ही हम, न्यूज वाले ही, रिपोर्टर पप्पू पंचर वाला, आजकल परसों तक न्यूज से आई ही। न्यूज का होत रे? ये वीडियो बनावत हैं। अच्छा, तू वीडियो बनावत है? समाचार जानत हू, समाचार जवन पेपरवा उपरवा में निकरत है। अच्छा, अच्छा, हाँ, जानी, जौन टीवी में देखात है ना? हाँ। त हमहू हमें देखावे बेटवा। और का बा, पूरा तोहार रिकॉर्डिंग होत, कैमरा लाग बा। अच्छा, हमें होता? हाँ, मुँह बाहर करा, मुँह करा बाहर। अरे तो तब कैसे तोहसे बतिया बहरिया मोहना कैले ता? रुक जा। तू हरिया आवा ना। रुक जा। हाँ, हाँ। हाँ भैया, बतावा का पूछत है, हाँ? हम ई पूछत ही, हाँ। ई जवन बारिश भई बे, हाँ। किसानन के जवन फसल नुकसान भई बे, हाँ। एमन तोहार केतना नुकसान भई बे, एकरे बारे में तुहू कुछ कहबू? हमार रच्चो नुकसान नाई भई बचवा, हमार रच्चो नाई भवा बा। तबे चौड़रा मरते ही आऊ, खटिया पे गोड़ बटोर के बैठी आऊ, एकदम नहाए धोए के। पहले तो गोड़े पर से उठा हमरे, चढ़ बैठा है, अरे चुप मारे रह, झगड़ा जिन कर। और भैया, और का पूछत है? हमार इहे जानकारी चाहत बा। हाँ। हाँ, तोहार केतना नुकसान भवा बा? तोहार कुछ नुकसान नाई भवा बा? हमार नुकसान काहे के नाई भवा बाटे? हाँ। काहे के हमार धान अबे खड़ा बाटे, हमसे काटे नाई है। बाकी ये जवन गाँव वाले ना पहिले से काट देहन, उनका लेहनी फैली बा, उनका जाल हुई खुआई गवा बा, सड़ जात बाटे। तो खूब खुश हऊ ने? अच्छा। अरे भैया, का करे ना खुश होबई, हमार भगवान बचाई लिहे बाटे। जेकर धान खराब भवा बाटे, ओकर पैसा मिले? जेकर जेकर धान खराब भवा, सरकार के तरफ से ओका पूरे पर 150-150 मुआवजा मिले। 150? हाँ। अरे हमारा एक खेत खराब भवा बाटे। चुप रे, 150 भैया, त 1 किलो जुताई में लग जात है, 150 हम का उखड़े? पहले ध्यान से हमार बात सुने। हाँ। लिबिर लिबिर ना करत जा, एक जनी बात करत। तू घर के मालिक हऊ, तोहर बिटिया मालकिन है? अरे मालकिन हम ही नहीं, लेकिन इरज के बोल देत ज्यादा बचवा। तू मालकिन हऊ ना, तू ही बात करा। हाँ, इनका भगा दे से। नहीं, नहीं बोल पौतिन, हम बोल लेबै। चुप रह रे, चुप रह, सुन तई खाली। और बचवा का पूछत है, और पूछा। और हम ई पूछत ही, हाँ। और तोरे आसपास जवन किसान उनकर से फसल बर्बाद भई बे, हाँ। तो ओका खूब मजा आवत हो, खूब खुश होबू। उतना मजा ना आवत है। देखा थे, लेकिन दांत निकारत हऊ। काहे के थोड़ बहुत बच जाए ना, अगर पूरा सर गवा होते तब मजा आवत। मतलब ये तू चाहत हऊ कि आसपास वालन के सब जर के बर जाए, सब जौन है परेशान रहे, रोवे और तू खुश रहा। अगर सबके सर जाए ना, हाँ। जौन हमार बचा बाटे ना, महंग बेचाए महंग, तो हम टप्पे पे बेच लेबै। बहुत सही दिमाग लगाए हो। तो दोस्तों, आप सभी को बताना चाहूँगा, कहीं गम है तो कहीं जो है दुख है, कहीं धूप है तो कहीं छाया है। अब देखो, अभी आपसे जो है पीछे एक किसान से मिलवाया था, वो बेचारे बहुत परेशान थे, बहुत रो रहे थे, एकदम बिलख बिलख कर रो रहे थे। और यहाँ पे देखो, ये बहुत खुश हैं। अब प्रभु की माया है, भगवान चाहे जो कर दे। ए भैया, तू हमार नामो ना पूछा। तोहार का नाम है? हमार नाम है चलाकी देवी। चलाकी देवी, तबे चलाकी देखायन बाटू। अच्छा, ई बतावा, हाँ? पूरा गांव जब धान काट ले, तू काहे ना काटू? हम पीछे के लगाई थे ना। अच्छा, पीछे लगा, पीछे काटा तू, हाँ। तबे तोहार बचा रहत है। हाँ, हमार पिछाड़ वाला हवाई। पूरा देश बर्बाद हो धान फसल से, एक जौन तू हो, तू ही बची हो। अरे, तो हम अपन थोड़ा दिमाग लगाई थे ना, चालाकी वाला काम करी थे ना, तब नहीं देखा था गोड़ सोड़ बटोर के खटिए बैठी है बिटिया लइके अपन। मैं सरकार से आग्रह करना चाहूँगा, पूरे देश के जितने भी किसान हैं, जिनकी जिनकी फसल बर्बाद हुई है, उनको उनको मुआवजा जो है बढ़ा कर दिया जाए और एडवांस दिया जाए, ज़्यादा दिया जाए। और जो ये चलाकी देवी हैं, कौन सा गाँव है? ये? हाँ। ये बरनी है। अब बरनी, एक गांव बरनी है, उत्तर प्रदेश में एक गांव बरनी है, उस गांव में एक चलाकी देवी है। तोरे पति के नाम? हमारे पति के नाम? हाँ। लकड़ू। लकड़ू। चलाकी देवी, इनके पति का नाम लकड़ू है। मुआवजा इनको न दिया जाए, क्योंकि इनका जो धान है वो बर्बाद नहीं हुआ है, इनका धान बचा हुआ है। ठीक बा, होशियारी न किहू सरकार से, इनाइक जाए पहले लेखपाल से मिल के हुआँ नाम लिखाई ले, जइए मुआवजा तुहूँ मिल जाए। हमार नाम नहीं पूछ, हम यही घरे कही। तोरे खेत बा तोरे नाम से? हाँ, हमारे नाम से खेत बा, माई के बियाह बा। अरे जवन हो चुप मार रहा। देखा भैया, जवन तू चालाकी वाली बात करत ह, पैसा वाली ना, जवन गांव में होत है, जवन मुखिया करत हैं, उ सबके एक बराबर मिलत है। तो हमहू अपन नाम रजिस्टर में लिखाई देबई। तोहार फसल नाय बर्बाद हो, तोहका मुआवजा ना मिले, ठीक बा? हम एक बात सरकार तक पहुँचाए देब। जवन ई आजकल परसों तक न्यूज है ना, ई सबसे बड़ा न्यूज चैनल है पूरी दुनिया के, ठीक बा? ई खबर पूरा दुनिया देखे। तू हमार भला करे आई है, हमार बिगाड़े आई है? तोहरे तो मुँह ना बोले से हम थोड़ी बोले है। अब ई जौन है न्यूज चला जाए, पूरा एक दुनिया देखे। ई मोदी को लगे जाए? मोदी, योगी, देश के जितना नेता हैं, पूरी दुनिया के सबसे बड़ा चैनल है, ठीक बा? ई सबके लगे चला जाए जौन हम बोलत ही? चला गा हो, डायरेक्ट ही जात बा। डायरेक्ट ही जात है? लाइव चलता, लाइव ऑनलाइन। मतलब हमसे कुछ न पउबे? का पबू, जब तोहार फसल बर्बादे ने का पबू? तू कुछ न पबू, तू पबू सूरन, सूरन जानतू? हम तो कहे तू आए बाटा कुछ हमहू से कि मिली जाए, तू आइ हमका सुबह किए बदनाम करत है। भगवा हमरे दुआरे से, भाग, भाग जल्दी से। पता नहीं कहाँ कहाँ से मनई आइ जइहें हो। लबर लबर कइ के आगे कूद गयो ना, मुआवजा ले लू। अरे हम ना जानत रहे, नहीं तो हम बोले न होती। अरे वो केतना कइ के गवा बाटेन ना, लेकिन हम चल के प्रधान से और लेखपाल से ना अपन जवन है मुआवजा लइ लेबै, नाम डलवाइ देबै। चला ठीक बाटे, लबर लबर तू ज्यादा कूदत हू। हम बतियात रहे नाहीं, हमार कौन खेती नुकसान भई बाटे। हाँ तो तू शांत रहा। हाँ तो तू शांत रहा, हम तो शांत ही बाटी।